आ कहाँ मर गवा सार ई सुखवा, देखात ना है। आ एका आधा घंटा पहिले फोन करे रहे, आ सार आवत ना है। आ मर गवा का सार? अब धंधा शुरू करे से पहिले सार बंद कराई दी का? आ यार भैया यार, देखात ना है, कहाँ चला गवा? आ सार कतहूँ दारू पी के गेहूं वहूं में लोटे त ना लाग। आ ई सार एकदम नरक कई दीन है। आ नाको चने चबा चबा दीन है यार। आ का करी यार ई का? आ यार भैया यार, कल आ रहेन पंडित जी, आ उन्हें कहेन कि अपने मित्र का लइके नया धंधा शुरू करा, लक्ष्मी माई एकदम प्रसन्न रहिहैं। नया धंधा शुरू करे जात ही, लेकिन समझ में ना आवत है कौन धंधा शुरू करी। आ ई सुखवा सार मरत है, एका फोन करे रहे, आए ना है अभी। यार भैया यार, जल्दी से आवा यार, पता लागे कौन धंधा शुरू कीन जाए। आ लइके चली, आ शुरू करी सब, आ सारे के लक्ष्मी आवे, आ तई के नोट पानी आवे जेब में की। यार एकदम कंगाल पड़ा ही यार, एकदम कड़की में चलत ही यार भैया, का बताई। अरे बनवारी पांड़े, बनवारी भैया, कहत ही यार, हम बताई कौन धंधा शुरू करा। चला अब हमरे साथे रोज सबेरे चला, सुबह शाम चला कबाड़ बीनी जाए, कबाड़ वाला काम है हमार। चला अब कबाड़ी बन जाए की, ऐसे अच्छा धंधा न पउब्या। हम मनई रखत चाहत ही, लेकिन तू आ जाबे तो न रखब। आवा तोहका देब दिन भर में 150 रुपया, खाना खियाउब, बीड़ी पियाउब। आवा जल्दी। हाँ, का बोले, का बोले? अरे लागे सारे आग तहार धंधा जल जाए, आ साथे तुहू बर जा सारे। आ तू बतावत हा कबाड़ी, आ हमका कबाड़ी समझे हा? यार इतना जने भैया हमरे साथे हा, ई सार कहत हा चला कबाड़ बीना, आ चला जाए सारे, नहीं तो बहाए के जूता मारब, आ देखाई जिन पड़ा हियाँ, आ भाग सारे। आ सार कहत हा कबाड़ बीने के, आ का समझे है बे? आ बनवारी पांड़े, ए इलाका के मशहूर, उत्तर प्रदेश के मशहूर बनवारी काका कॉमेडियन। आ तू बतावत हा साले कबाड़ बीने के, आ चला जाए नहीं सारे, तहाई लोढ़ा ऐसे मुँह सारे बदल देबो है। आ भाग सारे। अरे हम तो कहे खाली हुआ तो चला आवा, चली जाए। आ गरमात हा तो गरमाए बैठा रहा। आ जेबी में 1 रुपया ना है, गरमात हा। आ धंधा छोटा बड़ा ना हो बनवारी पांड़े। आ सब करे के पड़त है, याद रखे ई बात। का रे लोढ़वा, जात है कि तहार छोट बड़ा धंधा बहिन चौपट कर दी। आ तू तो सारे चुपचाप निकल जा दुआरे से। आ देखाई जिन पड़ा सारे हियाँ। आ सार मारत है, आ एकदम इज्जत के कबाड़ा कर देत है। आ सार कबाड़ा करके उठा लेके बतावत है, आ चला जाए सारे, नहीं तो अबे नहीं, आ ये फटाई बनिया सारे तोका हम नंगाई भेजब। इही बिना कहत ही भैया, आ जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करके आपन फैमिली 10K के बनवा की। हाँ, जल्दी जल्दी सब्सक्राइब करा। आ होइन वाली है, हो एक बार तगड़ी पार्टी कीन जाए यार, आ इनका सारे के जलावा जाए। हाँ, जौन सारे बोलत है, हाँ, जल्दी से, जल्दी भैया चैनल का सब्सक्राइब कइला हमरे प्रिय दर्शक। हाँ, तब तक हम सुखवा के रख ली। आवे के बाद आज भैया, सुखवा के तो एतना मारब, एतना मारब सार, आ पैजामा हमें हग मारी। अरे बाप न भैया सबसे बड़ा रुपया, कि पैसा बोलता है। अब बनवारी भैया पलागी। तोरी सुखा की, हमार जुतवो बोलत है, आ सार गाना गावत है। आ कहाँ रहे बे? कहाँ रहे अबे तक? आ सारे 1.5 घंटा से इंतजार करावत है। आ सब सारे अबाड़ी कबाड़ी आके हमार बेइज्जती करके चला जात है। आ कहत है चला आवा हमरे साथे कबाड़ बीने। आ कहाँ रहे बे? आ तोरी सुखा की, देखत है 8 नंबर के जूता ना, आ मरे जूतन के, मरे जूतन के। आ जेतना राजा बना है सारे तोका बहिन, हम यही लोटाई के मारब। अरे बनवारी भैया, आ रस्ता म सब हमारे ले लाग रहन इंटरव्यू। आ तई के सिग्नेचर उग्नेचर करे लाग रहे यार। आ तई के, आ उ बन गया ही कि, आ थोड़ा फेमस होए वाला ही कि, बतावत है यार, अब बेइज्जती करत रहत है हमार जहाँ देखा वही। आ तई के, अब थोड़ा इज्जत करा करा बन सुखे लाल का है। आ ठीक है, बतावत है यार, आ कि ना भैया, आपन सबके इतनी बड़ी फैमिली होए वाली है, आ बतावत है, आ बेइज्जती करत रहत है यार भैया। ओहो, एक सार के इंटरव्यू। वाह वाह, वाह वाह, का बात है, का बात है। आ एका इंटरव्यू। आ साले काले कौआ कबूतर साले, आ तहार इंटरव्यू के लेत है? बतावत है। आ चुपचाप बैठ और सारा एका जौन ई लइके आया है झीम झांग, एका सब चुपचाप धइ द्या। और शांति में बतावा कौन धंधा शुरू कीन जाए, धंधा, आ नहीं तो मार जूतन के लाल करब। आ पंडित जी कल बता रहे हैं कि यही से सलाह ले आ। हाँ, बतावत है, आ जल्दी बैठ। अरे, अरे भैया यार, मजाक करत रहे यार। हाँ तो भैया, अब पूरी रात सोचे के बाद हमका भैया एक धंधा एक नंबर के लागा है। आ जब चाहा चालू करा, जब चाहा बंद करा, आ दबाए के कमाई है, एक नंबर के, ये सीजन में बहुत चले। हम तो कहत ही भैया, आ चला खोल ले गन्ना के दुकान, आ जूस गन्ना, गन्ना जूस सेंटर, बनवारी एंड सुखे जूस सेंटर। हम का कहत हा? आ ठीक है कि नाहीं? एकदम सारे का फालतू बकवास धंधा है। आ सारे कहाँ मिले गन्ना पेरे वाली मशीन? आ गन्ना कहाँ मिले? हाँ, फायदा तो है, लेकिन मशीन कहाँ मिले, मशीन? आ एकर व्यवस्था कराओ तो तुरंत खोला जाए। आ ठेला पर बांध लीन जाए, आ पर पर, पर पर, पर पर कह के चला जाए। हम कहाँ मिली मशीन? साला एक नंबर के बकवास आ धंधा सोचे है। आ मशीन के व्यवस्था करा तब बोले एकरे बारे में। कहो बनवारी भैया, आ सुखे लाल के एकदम सही सही चमगादड़ समझे हा का? अब बतावत ही यार, सारी व्यवस्था करे ही की। आ एक जने आ रहेन, उनका 50 रुपया के जरूरत रही, आ उनके मशीनी में तेल खतम होइ गया, 50 रुपया देहे, मशीन लेके चला आए, आ दे ना पाए पैसा तो आ लाइके धरे ही दुआरी। आ चला आवा चली जाए गन्ना काटा खटाखट, आ लादा, आ धपा धप लेके पहुंचा बाजारन की। आज पहले पेर के पिया जाए दुइ गिलास जूस, आ तो आगे चला जाए। हाँ, अरे वाह सुखवा, आज जिंदगी में पहली बार, पहली बार सारे एक नंबर के काम करे है। आ ले चल, ले चल, ऊख ऊख काट के ले चला जाए, धरा जाए। आ कहाँ बा, तोहरे दुआरे है? आ जा लेके आओ, जा लेके आओ तो। आ एकदम हम ऊख काट के रखे ही, ठीक है? आ गिलास ले ले, नमक ले ले, आ ले चल सारे के बेचा जाए। आधा पानी, आधा जूस, दबाए के होई कमाई। आ ठीक है, आ चल हम पहले चुलबुलवा का माइक बता दी, आ तू लेके पहुँच, जल्दी आ, जल्दी आ, जा, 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 जल्दी भाग। अरे भैया, पहले लावा 200 रुपया निकाला, और हमन लेके आई डीजल, डीजल खतम होइ गया है, और डीजल डाली तबे तो लेके आउब। लावा डीजल दे, डीजल के पैसा दे, डीजल का। हाँ, जा, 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 घरे जा, घरे जा, सुखैनिया से ले ले, आ कह दे बनवारी उधार मांगे, हाँ, सुखैनिया से ले ले, आ जा, आ बहिन आहे नहीं, बहिन बाद में ओका दे दे, आ धंधा शुरू होइ दे, आ किच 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 जिन कर, आ जा पहले सुखैनिया से मांग ले। यार भैया यार, पंडित जी सही कहे रहेन यार, आ कि तहार मित्र तोहका कमवाए। आ देखत हा, सुखवा लेके आए है, चलत ही भैया, आ सारे के दबाए के बेचब जूस। आ रुका रहा, रुका रहा, पहले चुलबुलवा के माइक बता दी, आ तो जात ही। अरे भैया, ऐसे जिन लखत रहा, नजर जिन लगावा यार। आ जल्दी आके बैठा, ऊपर बैठा, आ देर में देर होत गया है। आ जल्दी आओ, जल्दी आओ भैया, आ देर जिन करा भाई, आ नहीं तो आ सब चला जइहैं तो का के का पियौबे जूस। आ जल्दी आओ, जल्दी आओ। अरे वाह सुखवा, हाँ हाल, अरे राम हो, यानी पैसा, पैसा। अब भैया, अब भैया, अब सुखवा का मेहनत बिना एक लाइक जरूर कर जा। आ कहाँ बैठी सुखवा? आ तोहरे बगल बैठी। आ भैया, एक लाइक जरूर कर जा यार, एकरे मेहनत बिना। अब बेचारा बहुत मेहनत करे है। अरे राम हो, बहुत सही। आ चल सुखवा। और भैया, जल्दी से कमेंट करके बतावा कैसे लागत है। आ एकदम मस्त लागत है कि नाहीं? आ फ्री के मिला है धंधा। आ चलत ही कमाई की। आ चल सुखवा, आ बढ़ाओ गाड़ी। जय श्री राम, जय बजरंग बली। आ ले चल। अरे बनवारी भाई, नया धंधा मुबारक हो, मुबारक हो। हमें तो फ्री में पिलाओगे ना? मुबारक हो, मुबारक हो, नया धंधा मुबारक हो। चलो शुरू करो, हमीं से उद्घाटन शुरू करो की। हाँ, हाँ, तिवारी महाराज, काहे ना, काहे ना, लेकिन अबे ना, अबे ना, नया धंधा है यार, तैं के बोहनी ओहनी होए देबे की? आ गया सबेरे सबेरे यार, बोहनी खराब करे। आ चला भाई, ना सही घरे पियाउब तोका, आ जितना पिया उतना पियाउब। आ चल सुखवा बढ़ाओ, बढ़ाओ, नहीं तो ऐसे सारे मांगत रहिहैं, खड़ा रहिहैं ऐसे लखत। आ चल बढ़ाओ, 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 जल्दी बढ़ाओ गाड़ी। अरे ठीक है, ठीक है बनवारी भाई, चलत ही घरे, लेके आया, जल्दी लेके आया यार। आज फ्रेश गन्ना के जूस पिए का है बनवारी भैया खाते की। चला चलत ही घरे। है सारे के अबे बोहनी ना भाई, आ पहुँच गए बनवारी भैया, पियावा, पियावा ये इनका बनवारी। अब बतावत है यार, इतना धनवान थोड़ी यहाँ बनवारी फ्री में पिया दिहैं, अब मेहनत लागत है, ऊख खरीद के लाई थी। अब बतावत है, कि ना भैया? चलत ही बाजारे यार, चलत ही देखब, कतहु बोहनी बट्टा होई की। हाँ सारे के। हाँ, तो भैया चलत ही हमसे बाजारे, अब बाजारे में देखब का स्थिति है। तो चलत ही भैया, आज ई पार्ट 1 यहीं पे छोड़त ही, पार्ट 2 कल आए भैया यहीं पे मजेदार। अब देखा जाए कैसे बोहनी बट्टा होता है। ठीक है, जरूर देखे भैया। तो एकरे बिना एक लाइक के द्या, बहुत मेहनत होत भैया बनवे में। तो भैया, चलत ही, मिला जाए कल, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। चलत ही बनवारी भैया।